जय माँ भवानी सरदार। जय माँ भवानी। का बे कलुआ? हाँ सरदार। का भा? सरदार, आजकल तो एकदम खाली जेबा होइ गा है सरदार, बीड़ी माचिस के पैसा नहीं बाटा है। हाँ। अब सरदार कहाँ विस्की रम पियत रहे, आज इतनी सारी पैसा रहिबो नहीं पैसा बा सरदार। अच्छा। हाँ, कहूँ होय व्यवस्था बतावा सरदार, कहूँ। झूठ तो नहीं बोलत हा? नहीं सरदार। कहूँ लूटे पाटे होबे, झूठ बोलता हमसे? नहीं सरदार, कहूँ लूटे पाटे नहीं, कुछ नहीं करे, एकदम जान ले नशा से शरीर एकदम बुत्त होइ गया है। चल ठीक है। हाँ, देख कहूँ नशा मिलत नहीं, नशा कहूँ करवावा। कौनो मुखबिरवो नहीं फोन करे, नहीं फोन करके बतावा यार। नशा करे में एकदम शरीर व्याकुल है। अच्छा। हाँ, एकदम तड़पत यहाँ नशा बिना सरदार। चल ठीक है, देख कहूँ जुगाड़ करी थी हम। कहूँ करे जुगाड़ सरदार, एकदम अब जान ले परेशान होइ जाही। अरे, कम मुखबिरवो फोन करे दे तब तो। अरे, तो कहूँ जुगाड़ बनावे सरदार अब। चल, कौनो रोड वोड पे देखा जाए कहूँ। जय माँ भवानी सरकार। जय माँ भवानी। का भा बे? आज बहुत लंबा जुगाड़ है। कहाँ? हमरे गाँव में। अच्छा। हाँ। तब? लूटे का है। कौनी कही थी? अरे जात है जौन है एक जने जमीन लिखावे। फलाने का है दिनेश पटेल है ना हमरे गाँव के। दिनेश? हाँ। अच्छा। 1 बीघा जमीन लिखाई ही। और झूठ बात होई तो फिर समझ ले, गोली मार दे। हाँ, ठीक है सरकार। हाँ। गोली मार दे, मुले एकदम पक्की बात हम बतावत है। अच्छा। हार्ड कैश रुपया लग जाई एक बैग। अच्छा। भर के। तहसील में लिखावे जात है जमीन। चल, चल, हम रास्ता में आवत है, चल। हाँ। हाँ, चल। चल बे कलुआ। सरकार, पहले सुना। हाँ, हाँ, जासूस का तोका पक्का बताओ। हाँ। ओमा से 2 लाख रुपया महू के चाही। अच्छा। 28 तू ले लिया। चल, ठीक है, चल। यही मतलब है, 2 लाख। लेकिन बात पक्की रहे चाही। एकदम बात पक्की है। ठीक है, ठीक है। चल कलुआ। चल सरकार। चल। चला। कौनी के दिशाएंगे वो दिखाओ तुम। अरे यही दिनेश भाई, यही कैसे, यही पैसा लेके। हाँ। 30 लाख रुपया। हाँ। मुला भाई, हम हुआँ जाब ना उनके सामने। हाँ, हाँ, जाना मत, लेकिन दिखाना हमरे गाँव, पहचानवाना बस। हमरे गाँव का आदमी आटेन। हाँ। अब यहाँ हमका दिक्कत होई, हम छोट मनई है। नहीं, पहचानवा देना ना लुका के यार। हाँ, हम दिखा देंगे, वही रास्ता से आएंगे, उनका पहचानवा देंगे ना। हाँ, बस। चलो ठीक है, ठीक है। हाँ। चलो ठीक है। अब बाद में अपना सामान लेना। यहीं रुक जाए हम लोग, यहीं पे रुक जाए। ठीक है। चलो ठीक है। धन्य सरकार, आज तो जुगाड़ बन गया है। चल ठीक है, जुगाड़ बन गया है तो आज मौज मस्ती करेंगे। हाँ तो ठीक है, तोहार लोग के जुगाड़ है, हमरो जुगाड़ बा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तोर जुगाड़ कर दे भैया, तोर जुगाड़ कर दे, चल। हाँ, ले। देवान जी। हाँ जी। गाड़ी यहीं खड़ी कर देते हैं। हाँ। अब गांव में जुआ होती है, शराब पी के लोग अभद्रता औरतों के साथ करते हैं। चलो आज पैदल गश्त करते हैं। ठीक है, गाड़ी लगा दीजिए, किनारे खड़ी कर दीजिए। देखो, बराबर एप्लीकेशन आता है, कहीं किसी की भैंस खुल रही है, किसी की साइकिल चोरी हो रही है, अनेक घटनाएं हो रही हैं, ठीक है ना? नहीं, नहीं, आप बिल्कुल ठीक कह रहे हैं, गाड़ी खड़ी कर दीजिए, चलिए पैदल चलते हैं। चलो ठीक। आज पैदल ही गश्त मारते हैं गाँव में। रुको, रुको, रुको। अरे चोर, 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 चोर। दौड़ो, दौड़ो। जय देवान जी। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। जान, अब आज से चोरी डकैती बंद करा। हाँ, अरे। हाँ, सरकार। अरे यार। मोदी के, मोदी योगी के हुआ है। सरकार जानता है? हाँ। चोरी डकैती बंद कर, एक दिन मारा जा। अरे बच गए। हाँ। अरे ईश्वर के कृपा है सरकार। हाँ, हाँ। अब आज से चोरी डकैती बंद। अरे बाप। हाँ, नहीं मारा जा कौनो दिन ही। कलुआ देख, आवत तो नहीं है साहब, अरे। नहीं, केहू नहीं आवत बा। हाँ। केहू नहीं आवत बा सरकार। अब आज से मंदिर के चंदा, मतलब भंडारे के नाम पे चंदा मांगेंगे, हाँ। खाएंगे आराम से, लेकिन चोरी चमारी हम छोड़ देंगे। हाँ, कलुआ सही कहा। हाँ सरकार, और उसके बाद इसी से जीवन बसर करेंगे अपना। हाँ, हाँ। हाँ सरकार, नहीं तो बहुत दिक्कत हो गया है। अरे बहुत प्लान पे नहीं। हाँ सरकार। हाँ बस चल।